अरे झंडा लहर लहर लहराई, ए हो भाई आवा से। अरे झंडा लहर लहर लहराई, ए हो भाई आवा से। ए हो भाई आवा से, ए हो भाई आवा से, पूरा देशवा खुशी मनाई, ए हो भाई आवा से। तो अब से 15 अगस्त के दिन है राखी का त्योहार, खुशी मनाओ और जताओ भाई बहन मा प्यार। लड्डू पेड़ा खूब बिकाई, ए हो भाई आवा से। ए झिनकनवा, तू यहाँ झाँकत का हो रे? का भाई गोरू, तुका हम झाँकी थे, जौन कहते कि तुका झाँकी थे, हम तुका नहीं झाँकी थे, हम रस्ता जात रहेन। तुका दुई बार देख चुकन है हम। बैठा गौनई गाई थे, सुबेर से बैठा। हाँ, वैसे बहुत जीव दुखी है, हमार बहिन ना आए पाइस। अइबे नहीं किहिन अब की, तो अब की बात तू कैसे रक्षाबंधन बंधवइयो? हाँ, राखी कैसे बंधवइयो? अब वो बाहर आई होती तो हम अब तक रक्षाबंधन बंधा के तब बैठते हम। हाँ, उनका अब की तबीयत खराब ही हुआ, आए नहीं पाए नहीं। हमसे कहिन ना कि चले आओ भैया, ये राखी बंधवाए जाओ, तो हमका मौका नहीं मिला। हाँ, खबरिया लइए नहीं है, कहूँ बहिरे गया है। वाह, तो दुई भाई ऐसे रह जाओ अब की। उनका मलकिन ही है, हम हन, लेकिन बहिन के हमरे एक ठो बिटिया आई है। हाँ। अरे वाह, उ तो हमार बहिन लागे, हाँ। हाँ, हाँ, उ तो तोहार बहिन लगबे करे, उ तो तोहार बहिन लगबे करे। का मतलब है आखिर? तो दादा, ए दादा, वो हमार बहिन लागे बड़कई बुआ के, हाँ, हम ओके भाई लागी, तो उसे हमार राखी बंधवा दियो, हाँ। अच्छा, राखी बंधवाई, हाँ। कुछ भसुआठ है, राखी फ्री नहीं बंधती, कुछ दिए खातिर है। तो बंधौनी देबे ना हम, हाँ, जौन हमरे है तौन हम देब, बिल्कुल देब, और का। ऐसे फ्री में मिठाई नहीं खाई था, हाँ, देबे, हाँ, लेकिन पहले बुलाऊ तो, बुलाऊ, हाँ। कहबे तो कहबो कि कनौलाल गलत कहा था, लेकिन बात जान लो मुन्ना। खर्चा लागत है। तो बुलाओ तो हम मिल तो लेई, देख तो लेई पहले। ओ मुन्नी, मुन्नी, आ रे। हाँ मामा, आवत है। आवत ही। आवत ही, आवत ही। पहले हियाँ आओ, तुका देख लेई, खेलाए रही मुन्नी हमार। अरे आओ, अरे दादा, तू हमरा बहिन के बिटिया आओ, तुका देख के जी जुड़ा जात है। मुन्नी हमार, ठीक है, आओ, मजे में आओ खूब। कुछ खाइल पी रहा, कालिन से आई हो, हमका लागत है दुबराई गए हमार। ओ हमार बहिन है राजा, तोहार मामी कुछ खाए पिए के दी ना? हाँ, अच्छा एक बात बताओ मुन्नी, छोटके मामा यानी खबरीलाल मामा मा, कनौलाल मामा मा सबसे ज्यादा केहका मोहाती हो? हमका ज्यादा मोहाती हो। अरे वाह, ये तो बहुत अच्छी बात है। बैठो मुन्नी। वाह लियो, कितना बढ़िया बात कही थी, तुका ज्यादा मोहाती, खबरीलाल चाचा के मोहाते नहीं है। अरे तो तू खतरनाक हो ना, यही लिए तुका ज्यादा मोहाती। जानती मुँहे मरिए ठाक से, यही लिए मोहाती। तो एक बार जान ले मुन्नी, इनके राखी बांधे के तुका। हाँ, और राखी बंधौनी आया है, लाओ, लाओ। तो ठीक है दादा, हम जल्दी जाई थे, जल्दी लेके आई थे, हम जल्दी से आई थे, जाई थे। हाँ यार मुन्नी, अरे कतरा नहीं क्यों तू? वाह, मामा का ज्यादा मोहाती बिटिया। जाओ मुन्नी, जाओ फिर लेके आओ सब। ए, तू जरा शांत रहो। हाँ, बिटिया का यह सब इंतजाम करके आवत है। हाँ, अरे काम किया हो, उत्पात किया हो ना हमरे द्वारे। बस शांति से ठाड़ रहो, तई 10 मिनट लागी, 10-12 मिनट ठाड़ रहो। हाँ, बीच में डिस्टर्ब ना किहो, बीच में कुछ बोले ना। अरे झंडा लहर लहर लहराई, ए हो भाई आवा से। ए दद्दा, कोनो चलो इनके नुकसान कर दीन जाए। हाँ, चलो कोनो नुकसान कर दीन जाए बस। का भाई रे? अरे वाह, तू दूसरा भी उत्पात करब बंद नाहीं किहो। ओ मुन्नी वाह, अभी देर लागी का? तब आओ बांध दे इनका दुई जन का। हाँ, ये दुई जने जब तक द्वारा से ना जइहैं, तब तक हमरे नींद ना पड़ी। तू ज्यादा बोलो ना दादा, ज्यादा बोलो ना। हम उत्पात नहीं करी थे, जन बताओ तो उत्पात करी थे। हाँ, बड़ा शंका लाग रहा था इनके दुई जन के, पता नहीं कौन सामान उठा ले जाए, चाहे पराम पोता है दुई जने। तो भला मुन्नी से हम बढ़िया आपन राखी बंधाई ली, ओकरे बाद जाई, कोनो तोरे द्वारे पावे के तरसा नहीं रहे हम। भगवान तोरा बहिन देवे नहीं कीन, तू ही दुई भाई हो। हाँ, पूरा गाँव तबाह किया हो। जितना जल्दी राखी बंधाई लेबो, उतना जल्दी तोरे द्वारे चले जाब। और जितना जल्दी ना बंधवइयो, जल्दी बलइयो ना, तो नुकसान में रहियो, इसे हम लोग चला जाई इसे। हाँ, तो इधर आओ, नगीचे आओ, हाँ, नगीचे आओ। हाँ, का लाए हो? जौन कहो रहा तो ले आए ना, यहाँ धरे हम। पहले बुलाओ तो। आवत ही, पहले तू जिना शांत ठाड़ रहा हो। ये ननकनवा उतरे ना इनके नला से, हाँ, नला से इनके उतरबे नहीं करियो। और तब तक पानी चलावा करो, जब तक इनके मुन्नीवा जो आई है, वो राखी ना बांधे, तब तक ऐसे इनका परेशान करे रहो। बढ़िया गोड़ धोई थे, चला चला, बढ़िया गोड़ धोई थे, हाँ। और का, हम गोड़ धोई, मन कहा था तो गोड़ धोई थे। आहा। आवत हो बिटिया? हैं? आवत ही। या काम करो। हाँ, या देखो, आई गए। ए मुन्नी, एक एक जन के बांध दियो। हाँ, टीका चंदन कइ दियो। ओकर बाद इनका जो लड्डू मिठाई धरे हो, तो खवाई दियो। लेकिन एक बात जाने रहो, तू जनो उत्पात किहो ना हो, शांति से बनाई लियो, शांति से खाई लियो, बनौनी दे जाओ, नाहीं घर तक खेदब। हमार नाम कनऊ लाल है, का जनते हो? आई गई मुन्नी, वाह। देखो दादा, आई गई मुन्नी। मुन्नी, तू हमरे राखी बांध दे मुन्नी। पहले टोपी उतारे दे तो हम तोहरे राखी बंधबे। मुन्नी, टोपी नहीं उतारे का हूँ, टोपी नहीं उतरबे, जान तू काहे नहीं उतरबे? हम टकला हन। हमार बप्पा हमार मूड़ छोलवा दीनी, ये ले टोपी। इधर टकला है, इधर टकला है। हाँ, हम टकला तो को चिढ़ाओ ना, हमरे राखी बांधो मुन्नी। एमा काल आई हो। अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, बांधो मुन्नी, हम देखी था, बांधो। हाँ। ए, चुप, ठहरो, चुप, चुप, कैसे ठहरो? हाँ, ज्यादा ऐठो बैठो ना, मटको ना ज्यादा। हाँ। तो का करी, अब देखी ना, देखी तो कि कौन मिठाई लाई है मुन्नी हमार। वाह मुन्नी, वाह, वाह। पहले मुन्नी मिठाई खोई हो। कब्बो लड्डू खाए हो, चैतराम कब्बो लड्डू ला खवाई, खाए लो, फ्री धन पाया हो। अरे वाह, वाह, वाह। पहले तुमको तई पे मिठाई खवाओ। वाह। वाह, वाह। तोरे मामा के देखो मुँह कौन मेरा ललचात है। को बैठे बैठे ललचाओ इसे। लो बांधो। हम तो रोके रही यार। अरे एक काम करो, बधौनी दियो, बधौनी दिए के चाही। अपने मन में वादा करो कि बहिनी, जब कब्बो तू अइहो तो तोहार सम्मान करब, तोहार रक्षा करब। रक्षा तू का करिहो? खैर, इज्जत करब, तोहार सम्मान करब, बस यह बात मन में राखो। दियो बधौनी। मजा आइगा। कौने जेब में रे, और नहीं निकलता रे? लइबे नहीं कियो का? फिर लड्डू खा लियो। लान तो है, देबे तो ही है, हाँ, लेके आन तो है। अरे दादा, ये का लाए हो रे? 10 का नोट लाए हो है। तू मिट रहा गयो। हाँ, तो 10 रुपया लेके आए ना, जो नंबर रहा तो लेके आए ना, तू ज्यादा बोला ना करे, बात जान लियो। हाँ, तू बहुत करोड़पति हो, तो हम जानी थे। कहबा तो कहबो कि कनऊ लाल गलत कहा था, लेकिन बात जान ले मुन्ना। हमका तो लागत है तोरे नाना परनाना से ही चली आवा है, 10 रुपया दिया। उन्हीं 10 रुपया लेके आए ना, लेकिन पाँच हम देबे, पाँच हमार भइयो तो फुटकर है ही नहीं है, तो जाए हम फुटकर कराए लाई तब आई है। हाँ? का कहा था, फुटकर करा लई हो तब देहो, काहे रे, पाँच देबे हो का? 5 रुपया देबे, हाँ, ओ दलिद्दर, एकदम दलिद्दर ठहरे हो रे का? देखो, दलिद्दर उलिद्दर कहो ना कोई कहे का, जान लियो, अगर दलिद्दर कहियो तो ठीक ना होई। जाओ, देबे नहीं करबे, जाओ। चुप्पे दे पैसा, चुप्पे दे पैसा। देबे नहीं करबे, जोन मन तो कह लियो। जाओ, बोली तो दे लियो, तोरे घरे आइबे तब रुपया देबे। ठीक है, तब दाव चली, भाग चला जाए। हाँ, हाँ, फुटकर करा के लेके आवा जाए, चलो, भाग चला जाए, चलो, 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 चलो। अरे, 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 अरे दादा, भागे जाते बे। अरे रोक, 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 रोक। अरे दादा, ना माने, नहीं माने, नहीं लौटो। हे मुन्नी, तू असुआयो ना, तनिको आँखी में अपने तनिको पानी ना लायो। हाँ, जाए दो इनका घर तक खेद के अइहे कनऊ लाल। और रुपया लेके अइबे, सुना दिया है? तब मुन्नी तू का 50 रुपया दिया है कनऊ लाल। तू चुप्पे जाओ, असुआयो तनिको ना। अरे दादा, हमरे बहिने के रुपया, लड्डू फ्री खाए लियो, दलिद्दर सारे, आई था। आवत है कनऊ लाल। राखी बंधाए ली हमरे बहिने से, ओकरे बाद भाग आए। ओ चैतराम, चैतराम, कहूँ पेट उन परा होइहैं। इनका कहा है, कहूँ उल्टा परा होइहैं। आहा, त्योहारों के दिन, बताओ आज। आज देश पूरा झंडा लहरावत है, ये दारू पिए परा होइहैं कहूँ। झिनकन, ना निकली हो तू? जे हमका झिनकन का जे दलिद्दर कही ते भोग जाई, एका जान लियो। अच्छा, तू पल्ला बंद कर थवा। कनऊ लाल के मारा बड़ा है मुन्ना, बहुत परेशान कर चुके हो तू। अब तू यही अंदर सराओ। हाँ, अब इनका और झिनकन देखी तो तू का क्या बचावा था पूरा गाँव में। वाह रे चैतराम, कौन मेरा पल्ला लगवाया हुआ है? यह करम दाता, देही का कुली जोर लगवा लिया हो। वाह। या, अरे बाप रे बाप। पकड़े खींचे हो का रे ननकनवा? अब तू खोल ना पइहो मुन्ना। हाँ, यह का करा लियो? हाँ। अब ठीक है। अब यही बंदा रहा भाई। बहुत परेशान कर चुका बना लाल का।